हे भगवान, हम कब तक अकेलवे बनाइब खाइब? बुढ़ाए गए, लेकिन अबहिन तक हमार बियहवा नाय भय। का जिंदगी भर रंड़ुए बन के रहे के पड़ी का? अब तो हमरे जिंदगिया में कोनो सुंदर लड़की लाए देते, ओसे हमार बियहवा कराए देते। बस इहे हमार एक छोट के कमवा कइ देव, हम तुहें 5 किलो लड्डू चढ़ाइब, उहो देसी घी के। ई सारे गउँवा वाले हमार कउनो साथ नाय देत हइन। अब्बे हमार सदिया सेट होइ जाए ना, गउँवा भर के मनवे पूड़ी खाए खातिर घरा हमरे चल अइहें। अबहिन तक हमार कहीं रिश्तवे नाय लाग, तो गउँवा वाले के चाही ना कि हमार रिश्तवा कहीं लगवाए के हमार बियहवा कराए दें। लेकिन सरवे अपने ही बारे में खाली सोचत हिन, हमरे बारे में तो कउनो सोचबे नाय करतिन। आपन आपन कुल बियहवा कइ लिहिन, हमरे बराबर उनके लड़का होइ गए, हम देखो अबहिन ऐसे ही बैठा है। हे भगवान, यही से कहत है हमार बियहवा कराए दो। एक कुंवारा बुढ़वा के बिनती सुन लो भगवान। का काका, का बनवत हयो? अरे सरऊ, तुहें देखात नाय बा, गांड़ उलार उलार के खिचड़ी बनावत हई। अरे काका, आधा से ज्यादा तोहार जिंदगी बीत गए, जौन बचा खुचा जिंदगी बा, ओहमे तो कुछ बढ़िया बनाए खाओ। के बनाई? तोहरे तो मेहरारू बा, तुहें बनाए खियाई देत बा, हमें के बनाए खियाई? यही से तो कहत हई काका, बहिनो टाइम बा, बियहवा कइ लो। सरऊ, छींटा मारत है, देखत ना है, आज इतना साल से देखवा रहा है, देख देख चला जात है। ज्यादा तोहरे चिंता होए, तुही बियहवा कराए दो, बाय तोहरे नजर में कौनो लड़की? का भय, बियहवा करावे के बोले ते गांड़ से हवा निकर गए? नाही काका, बियहवा करावे के लिए खर्चा पानी लागत है। अगुआ जब रिश्तवा लेके आई तो ओका खर्चा पानी देवे के होत है, देबो? तै हमें भिखारी समझे है का? हमार माई अपने जमाने के बहुत गहना गुरिया गाड़ के रख के गए हन। उ गहना के कीमत ना अबहिन करोड़ों रुपया में बा। तब तो समझो काका, तोहर आधा बियहवा होइ गए। उ कैसे बनवारी? बात ऐसन है ना काका, हमरे नजर में तोहरे लायक एक ठो लड़की बा। तब तो बनवारी देरी कौन चीज के, यही लगन में हमार बियहवा कराए दो जल्दी से। ए काका, तोहरे लिए तो हम लड़की जुगाड़ कर देब, लेकिन हमहू कुछ खर्चा पानी देबो कि नहीं? अरे जरूर देब, पहले तू लड़किया तो जुगाड़ करो। समझो तोहरे लिए लड़किया जुगाड़ होइ गए, कुछ एडवांस एडवांस देव हमें। हाँ हाँ, अब्बे देत है तुहें, तू यहीं रुको, हम पैसवा लेके आवत है। बुढ़वा तो बहुते मालदार बा। ए भैया, अब देखो बुढ़वा कैसे हम चूना लगाई थे। ए भैया, वीडियो अगर बढ़िया लागे तो चैनलवा का सब्सक्राइब करब ना भूलायो। ई का है काका? एहमे पैसा बा, सबके देखाए के देब न त कहिए बुढ़वा बहुत मालदार बा, यही से चोरवाए के देत हई तुहें पैसवा। देखो, तुहें एडवांस पैसवा दे देत हई, लड़किया सुंदर होए के चाही, कौनो बुढ़िया ना रहे। तोहरे लिए एकदम जवान लड़की खोज के लाइब। लड़किया तो हम सुंदरे खोज के लाइब, लेकिन काका, तू ओकरे संगा कैसे रहबो, कैसे ना रहबो, कैसे रखबो, कैसे ना रखबो, ओकर जिम्मेदारी हमार ना है, तोहार है। तू ओकर चिंता ना करो, चिंता करब हमार काम है। लड़किया हमरे संगा बहुते खुश रही। खिचड़िया खियाए के खुश रखबो? तहू ना बात के बतंगड़ बनावत है। जब मेहररुआ हमरे घर आ जाई तो ओका खिचड़िया काहे खिया के रखब? तब तो रोज मुर्गा मछरी बनी। ठीक बा तो काका, हम चली, तू तैयार रहो बियाहवा करे खातिर। अरे भगवान, तू तो बहुते जल्दी सुन लियो हमार। का 5 किलो लड्डुया चढ़ावे के पड़ी? कुछ कम चढ़ावे से नहीं चली? जब मुँहा से निकारी दिए ही 5 किलो लड्डू चढ़ावे के तो चढ़इबे करब, पहले बियाहवा तो हमार होइ जाए। मोटकी, ए मोटकी, कहाँ है रे? जल्दी आओ। का भय, आज बहुते खुश नजर आवत है? अब का बताई तोका, बतिया ही कुछ ऐसन है। कुछ दिन में हम लोग करोड़पति बने वाला हई। लॉटरी लग गए का तोहार? लॉटरी से बढ़ के है, लॉटरी में तो 1000-2000 मिलत है, एहमे तो करोड़ों का धंधा लगाए है। कहीं बैंक वैंक लूटे के विचार बा का? हऊ रामचरण के चाचा के जानत है, अबहिन तक वो अपने लिए कौनो लड़की पइबे नाय किहिन, तो वह हमसे कहत हन कि हमार बियाहवा कराए दो। तो हम उनसे कहे बियाहवा करे में खर्चा लागत है, तो वो हमसे कहिन पैसा के चिंता ना किहो, हमरे पास बहुत पैसा बा। और इतने नाही, उनके माई अपने जमाने के बहुत सोना चानी गाड़ के गहिन, जेकर कीमत करोड़ों में बा। काव कहा थे, देखे में तो फटीचर लागत हिन। उनके माई करोड़ों रुपया के सोना चानी गाड़ के गहिन। तो तू काव करे के सोचे है? अरे सोचे का बा, ऐसन मौका बार बार नाही मिलते। तोरे नजर में कौनो ऐसन लड़की बा कि जेकर बियाह उनके संगा हम कराई देई? उ बुढ़वा के संगा के बियाह करे जाई? अरे पगली सोच, कौनो सही एक बियाहवा थोड़न करे के बा। अरे झूठ मूठ बियाहवा कइके कुल गहना गुरिया लेके चली आवे के बा ओका। गहनवा लेके आई, हम लोग आपस में बांट बंटवारा कइके भाग जाए के होई। हाँ, बतिया तो तू ठीके कहा थे, लेकिन कौन लड़की के बोलाई? अरे ललका के बोलाओ ना, हम ओसे बात कइ लेब। हाँ, ई ठीक रही, हम अब्बे ललका के बोलावत हई। हेलो ललका, कहाँ है? ए जीजी, तोरे घर के बगलिए तो हई हम, काहे, कौनो काम रहा का? हाँ, काम तो बा, जितना जल्दी हो सके त आओ। आवत बा ललका। का भई जीजी, काहे बोलायु है? अरे, बहुत बड़ी खुशखबरी मिला बा, हम लोग करोड़पति होए वाली है। तो हमें हमार का लाभ होई? अरे पगली, बतिया समझा कर, हम लोग तीनों जनी मिलके भाग बंटवारा कइ लिया जाई। अच्छा, तो काव करे के होई हमें? तोका बुढ़वा से बियाह करे के होई। अरे तोहरे तनको शर्मो नाहीं लाग, ई बतिया कहियो हमसे कैसे तू? हम अगवै से शादीशुदा हई, अपने मनसेधू के छोड़ के हम बुढ़वा से बियाह करे जाइब? अरे सही में तोका बियाहवा थोड़न करे के बा, झूठ मूठ के बियाहे के नाटक करे के बा। ए जीजी, तू ही कह लो, तो हमसे काहे के बोलत है? अरे बुढ़वा हमें पहचानत है, नाहीं तो हमहीं ओसे बियाहवा कइ लेइत। आ तोका पहचानत नाहीं, एही लिए कहते झूठ मूठ के ते बियाहवा के नाटक कइ ले। का बनवारी भैया, तोहरे सामने तोहार मेहरारू दूसर बियाह करे के कहत बा, आ तू गुटुर गुटुर खड़ा होइके सुनत है? हमहीं तो बोले है ओसे बियाहवा करे के। अरे मोरी माई रे माई, यहाँ का होत बा? हमरे तो कुछ समझिए में ना आवत बा। हम तोका समझावत है, हऊ जौन रामचरण के चाचा हैं, अबहिन बेचारे के गाड़ी हरदियो नाय लाग। देखवरवे आवत हिन, देख के चला जात हिन। बुढ़वा शादी करे चाहत बा, उ कहत बा तोहरे नजर में कौनो लड़की होई त बतायो। हम तोसे ई कहत हई कि हम बुढ़वा के लगे तोका लिया के जाइब, तोका बियाहवा नाय करे के बा ओसे। तै खाली बुढ़वा के घरा देखे के बहाने जौन ओकर माई कुल गहनवा वहनवा रखे बा, लेके भाग आवे के बा तोका। उ गहना के कीमत करोड़ों रुपया में है, अब कैसे लेके भगबे ओका तै समझ। ठीक बा बनवारी भैया, तो चले के लिए तैयार रहो। पैसा के लिए तो मनई कुछ भी कइ सकत है, तो हमही कइ लेब तो का होई? बुढ़वा के अपने बुढ़ापा में बियाहे के शौक चढ़ान बा, तो ठीक बा, हम ओका बतावत हई। उनके गाड़ी में हरदी हम बढ़िया से लगाए देब। ए काका, तनी एहरियन देखो। अरे तेरी की, ई के है रे बनवरिया? काहे, पसंद आए गए? इहे तो तोहार होए वाली मेहरारू है। अरे बनवारी, हम कहीं सपना अपना नाय देखत हई? अरे काका, ई सपना नाय, हकीकत है। तू हमसे कहे रहे हो लड़की जुगाड़ करे के लिए, देखो हम लड़की जुगाड़ कर दिए। अब तू एका कैसे रखबो, ई तोहरे संगा कैसे रही, एकर जिम्मेदारी हमार ना है। अबहिन एकरे संगे हमार बियाहवा भइबे न किया, ई अगवे आके रहे लागी? अरे ई रहे ना आए बा, ई घर देखे आए बा कि एकरे संगा एकर बियाहवा भई, ऊ देखे आए बा। तू तो कहे रहे हो जेकरे संगा हमार बियाहवा होई, ऊ बहुत अमीर आदमी है। अरे ई तो देखे में फटीचर लागत है, फटहा बंडी और लुंगी पहिरे हैं। अइसन फटीचर मनई के संगे हम बियाहवा नाही करब। तू का समझे है हम्मे? हमरे पास बहुत धन दौलत बा। अच्छा काका, हम चलत हई। जौन काम के लिए हम पैसवा लिए रही, वो काम हम कइ दिए। अब तोहरे लोग अपन बतियात जाओ। हाँ बनवारी, तू जाओ, आगे हम संभाल लेब। हाँ तो हम काव कहत रहे हैं, हमरे पास बहुत धन दौलत बा, हमरे पहिरावा पे ना जाओ। ई कैसे हम मान लेई तोहरे पास बहुत धन दौलत बा? ये खिचड़िया तो खात है, देखत तो हई। तू देखे चाहत है तो चलो तुहें देखावत है। वैसे तू हमार होए वाली मेहरारू है, तुहें ना देखाइब तो केका देखाइब? तू यहीं रुको, हम भितरा से आवत है। तनी हमहू तो देखी कि बुढ़ऊ के पास केतना धन दौलत बा। ई देखो, ई बेगिया में ना हमरे माई के जमाना के गहना गुरिया बा। हमरे संगा बियाहवा कइके अइबू ना, तू राज करबू राज। तू हम्मे कहत है हम फटीचर हई, अरे हम तुहें रानी बनाए के रखब। खाली बियाहवा एक बार होए देव ना। अच्छा, तोहरे माई कुल गहनवा यहीं बा? हाँ, यहीं बा। हम तोहार होए वाली मेहरारू हई, हम तोहरे घरे आए, कुछ पानी उनी नहीं पिए के देबो? तू पानी मांगत हयू? तू यहाँ बैठो, हम तनी हेलवा के यहाँ जाके मिठइया बोल के आवत हई। तनी दुई ठो समोसा बोल दिहो लावे के, खाली मिठइये ना लाई। अरे तू चिंता ना करो, हम सब कुछ मंगवाए देत हई। तू हमार होए वाली मेहरारू हयू। बुढ़वा तो गई मिठाई लावे, हमहू यहाँ से निकल के भागी। ए भैया, तोहरे लोग आपन गहना गुरिया बचाए के रखे रहे हो, नाहीं हमरे जैसन बहुत ठगिन निकरी हैं। कहाँ है हो? का सुनाई नाहीं देत बा का? का भाग ओग गए का? तनी यहाँ देखी तो। अरे ससुरी गए कहाँ? कहीं हमार गहनवा गुरिया लेके भाग ओग तो नाहीं न गए? हे भगवान, ई मेहररुआ तो चोर निकरी, हमरे माई कुल गहनवा लेके भाग गए। हे भगवान, अब हम तुहें एक्को लड्डुया नाहीं चढ़ाइब।